अरे आवा, हियाँ चला, कुपचुआ में भाई कौनो देख ले, आवा जल्दी चला। केहू दुखात नाहीं ने, सुबेरे से अभी बोहनी नाहीं भय बा, पैसा के हमें बहुत जरूरत है। केहू दिखाए आँख फाँख मार के लूट लेबै। अबे वहाँ गाँव में पूरे होइ गए, जितना जन रहे सबको मोह ले। अब यहाँ गाँव में आई, यहाँ गाँव में अगर केहू दिखाई जाए ना, 10-20 हजार झटके न दे। चला अब आगे चल देखत है। तड़पेला तोहर चढ़ल जवानी। हाँ? अरे, इतना टाप माल कहाँ से आवत बा हो? कहाँ से आई गयो? अरे, हमरे गाँव तो नाहीं लागत बा। बा लागत अंतई गाँव से। अरे, सारन कौनो देख न ले, इसी पहले हमही लाइन एक पटाए ली। चला तही। अरे बाबा रे बाबा, इतना मस्त लवंडा मिले, हमका लागत ही पैसा वैसा वाला है। बा दादा रे दादा, ई तो हमका आँख मारत बा हो। अरे हमका लाइन पहले, हमका लाइन लेत बा। चल तही करे लगे, एका हम पटावे आए रही तो हमइन पटाई लेत बा। गजब निक लागेलू लहंगा और चुनरी में। गजब निक लागेला पैंट और टी शर्ट में। तू तो बहुत निक लागत हा। अरे हमसे सुंदर तू बाटू। अरे तू का बताया? अरे हम तो तोका देखते ही हमार दिला धुक धुक करत बा। हम तो तोहका देखते ही पहली बार फिदा होइ गए। अरे हम तोसी पहले फिदा भए। हम तो तोसी प्यार करी थी। हमहू प्यार करी। अरे आवा हियाँ चला, कुपचुआ में भाई कौनो देख ले, आवा जल्दी चला। का बा, कितना खातिर लिया है? हम तोसी पूछे जाते ही, तोहरे दिले में और कौनो लभर नाहीं बाटे? ना है। कि तब तो सही बा। हम तुहिन खोजत रहे, तोहरे जैसन। अरे, हमहू तोहरी के नाहीं खोजत रहे। हाँ। कौन लौंडा वौंडा से नाहीं फंसाए हो, सही से बताओ। ना है, तोहरे सिवा केहू नहीं। अरे जाने मन। और तू हमसे प्यार करता? अरे, सबसे ज्यादा। तू तो हमार डार्लिंग, तू तो हमार अरे सोना। मोर करेजा। अरे मोर राजा। हाय हाय मोर जाने मन। जल्दी डोल लेके आ जा। अरे मोर जल्दी, अरे सबर करा। अरे सबर ना होत बा राजा। आओ चली फिर। कहाँ? वहीं। कब बियाह से पहले कुछ ना। अरे, मन कहा तब बहने बियाह कैली तोसी। बियाह लेकिन हमरे बाबू जब मनिहैं तब तो, अबे लेकिन बीमार हैं, कुछ पैसा चाहत रहा। बीमार हैं? हाँ, कुछ अगर हो जानू, कुछ पैसा तो इतना। अरे जाने मन, तोहरे लिए पैसा का पूरा दवाई के भंडार लाई दी, रुका। अरे जानू, कुछ दे दो पैसा। अरे महीने देत ही, कितना चाही? जितना हो दे दे। जाने मन, हमरे पास इतना ही है बस। चला ठीक है। अब बाद में मलाई लू। लेकिन एक मजबूरी और है। कौन मजबूरी जाने मन? तू तो हमसे मान ला प्यार करता। हाँ, जाने। कैसे तोसी हम बतलाबै? अरे जाने मन, हमरे पास मोबाइल है ना, ला पकड़ा। हाँ। अरे बतलाब तोसी की। अब हम चलते ही, कल मिलब ना। ठीक बा जाने मन, जा। लेकिन हम फोन करब, उठाई लू। हाँ, हाँ, जरूर उठा ली। तुरंत ही। एक लकवा का हुआ? जो खुल जाए। ठीक बा। जा जाने मन। अरे जाने मन मार। ए, हमरे कौनो माल ना रही, एक माल मिल गई, का बतावे ले। अब हमार कुछ काम होइ गए बा, का जने और मिल जाए, हमार महीने का काम होइ जाए। मोबाइलो मिल गया, अब इनका तोका बतलवाओ बकायदे से। तोहार नंबर वही हम स्विच ऑफ कर दे, कौने चिंता में आ तू। हम तो 10-20 हजार रुपये पाए, बहुत है। एक आध जने और मिल जाए तो हम महीने का आराम से रानी नाई खाबे पिए। अब चलते हैं। कौन लड़की है, बहुत ऐसा तानी चलत बा। यहाँ गाँव क त नाई लागत बा। देरी से देखत रही कौनो ओरी जात है। वाओ, क्या मस्त लवंडा है। ये तो सीधा तीर मारत बा। का बात है? चल तई देखा ही जवन होए, देखा जाए। अरे डार्लिंग, बहुत पहले लागिस। तोहका देखता ही मान समझ ले कि हमार जियरा पूरा जुड़ा। जाए तोका देखे तो तोरे ऊपर फिदा होइ गया। चल, हमरे ऊपर? हाँ, तोसे शादी करे के मन कर दे। अच्छा? क्या बात है? ना हीरो सलमान खान तोरे आगे फेल है। हाँ? हाँ। अरे सलमान खान से कुछ कुछ चेहरा मिला था। तू एकदम श्रीदेवी लागत है, एकदम नंबर 1 हीरो। अब चली कहीं बैठ बतलाई। चला, देखे ना। वो बहुत नीचे हो। शादी करी। ओ ना। इतना नीक लागे। तोरे दिल में और कुछ ना है ना? ना, ना, हमरे दिल में केहू ना है। हमका सिर्फ लागत तोहरे सिवा हमरे दिल में केहू ना है। हमका लागत है। अरे मोर राजा। बहुत राजा। बहुत नीक है। जल्दी डोली लेके आ जा। डोली? हाँ। शादी वादी? हाँ। शादी से पहले कुछ प्यार और कही जाए तब की। बाबू मरबो करिए। काहे का? तब मोबाइल ये देबे, हमसे बतिया। हाँ, चला, हम बाबू फोन तबे सेट करिए बियाहवा। अच्छा। वो ठीक हो जाए। अच्छा। तब तो ठीक। ये एक मोबाइल बा, तोका देत ही, बहुत हिसाब से रखो, हम फोन करब तोरे ले। और कुछ चाहिए? पैसा। पैसा तो डार्लिंग तो निक लागत है। बहुत निक लागत। बहुत अच्छी लागत। पैसवा? तोरे लिए जान हाजिर पैसवा। का गिनता है कपूर है? पूरे भैया। तोरे लिए हमार जान हाजिर बात है। जानू तू फोन करा, हमरे बाबू नाई तुम्हारे पिन चिल्लाए लगी, तू फोन करा, हम उठाओ तब तोसे बतलावे ने। चला ठीक है, कल मिलबू? हाँ, चला ठीक। फोन करब। हाँ, ठीक। दूसरे नंबर से फोन करब, तो मिलू जरूर। ठीक है, चलते हैं। टाटा, बाय बाय। बाय बाय। हमार तो काम अब होइ गया बा, कम से कम 1-2 महीने तक चलबे करे। 15-30 हजार के मोबाइल होए, दो मोबाइल बेच दे, इनका भगवती गाड़ू स्विच ऑफ कर दे नंबर आई, पैसा तो खूब मिले बा। हमसे भगवती गाड़ू के प्यार से छिपकली के साथ मोह लगे और उनका भी खोपड़ा के साथ। इनके जैसे तो हमको लतों की तरह दबा दी, मर गया है। सिर्फ पैसे रहा बस, पैसे के नाते हम और कोनो काम ना करी। पैसे देखा था, 40-45 हजार रुपये ही है, 30-40 हजार रुपये मोबाइल के लिए, उ 9000 रहा। कम से कम 3-4 महीने अंदर रानी ने बैठ खाबे। चलता ही अब घरे।